सैया मिला मोर हल्का, भगवान कसम। चली भैया हमहू घरे, और हमार मेहरारू बनाए रखे होई अब्बे, थरिया भर दे के खाना खाब, ओकरे बाद मौज करबे। हाँ छोटकी, ओ छोटकी, ई कहाँ ताला वाला मार के चली गया है? एका जब देखो तब यार हर गाँव में पंचायत करते रहती हमार छोटकी, का बताई। ई लड़कवा हमार कहाँ का? गुलशन, ए भैया। का पप्पा? अरे भैया, तोहार अम्मा कहाँ गई हो ताला वाला लगाए के? अम्मा रिसियान रही तुसे। रिसियान नहीं? हाँ, वो चली गई पता ना इसी कहूँ, गौवा कोरिया। गौवा कोरिया गई हैं? हाँ। अम्मा तोहार का कहा रही? अम्मा कहा रही कि तू का गरियावत रही पहले तू का। हमें गरियावे? हाँ। अच्छा, रिसियान नहीं बहुत? बहुत रिसियान रही यार, तुसे कहा रही कि मार डारब, गाड़ डारब अपने। हमें कह रहे कि मार डारब, उनका गाड़ी डारब? हाँ। अब कहाँ गई, कौन ओरिया? पता नहीं, गौवा कोरिया गई हैं। ओहो, चबियो लेके ये अपना ले चली गई। बप्पा, कहिए लाओ। अम्मा तोहरे हम हेरे लाई थे बच्चा ना। हाँ, हम यही हैं, यही हैं। हाँ, तू घरे रहे हो। हाँ, हाँ। हम यहाँ आई थे, ठीक तो है। पता नहीं कहाँ ई मेहरारू, ई मेहरारू हमार जीव के बवाल होई गए। यह लव मैरिज किहन, अब हम पछताई जिंदगी भर आए। हाय रे बाप, जाओ मेहरारू, जाओ मेहरारू तुहका, अरे तू मिल गए तो तुहका मारब बम फूल जाबो, एका जान लियो। कहाँ जाई एका दादा हम हेरे, ना जानी कहाँ चली गए हमार छोटकी रे। जाओ हमार मेहरारू, तू हमरे जीव के बवाल कइ दिहू। शादी बियाह ना हुए तो अकेल आदमी परेशान ना है जीव के बवाल, और शादी बियाह कैली तो यह तीसरे दिन हमार मेहरारू रिसियाए रिसियाए पता नहीं कहाँ हेराए गए। अंधेर होए वाला है कि हम कहाँ जाइए, का हेरे आए, का बताई। का भैया, का भवा? अरे भैया, ई पूछो कि का नाई भवा यार। का नहीं रोवत हो? अरे रोवे ना का भैया, हमार छोटकी। अच्छा। के जानी कहाँ धरा मा अतना बड़ा ताला। हाँ। लटकाए के। हाँ। और चली गए बाबू। अरे तुझसे बताई थे, वह बासी खाना गरमाए दिहे रहा। हाँ, हाँ। और खाए ना। और तनी भर भैया झगड़ा होइगा। अच्छा, सारे अच्छा। कि नैहरे जाबे हम। हाँ। तो हम कहेन चले चार छह दिन के बाद, तो कहे नहीं आजिन जाबे। कहे आजिन जाब। हाँ। तो हम कहल कि अरे रुक जाओ दो चार दिन, तई पैसा कौड़ी के इंतजाम कर ली तब ले चली। हाँ, हाँ। बस रिसियाए गए। अच्छा। अब पता नहीं कहाँ घरा में इतना बड़ा ताला लटकाए के चली गए बाबू, का करी? हाँ। तोरे लोग तो नहीं देखे हो कहूँ। संदीप, देखिन तो रहा कहूँ बतावत रहे हमसे। अरे उधरिये कहूँ गन्नो के बिचवा में दाई ना, उ जो नहरिया है। अच्छा। वही नहरिया जो गन्नवा है, इतना मोट मोट लाग है। चकल की लिखिया कोरिया? हाँ, वही, वही बिचवा में दाई से भैया पहिरे लाले लाल साड़ी। झम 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 दोपहरियो में जाए। और गठरी लिहा रहा इतना बड़ी बड़ी भैया। गठरी लिहा रे? हाँ, खनकत रहा कुछ यार मन मा से। बेगवा में से? हाँ। कुछ बेगवा लिहा रे? हाँ। बेग कि दुई दू बेग भरे रही। हमें लागत है भैया जानो चिजिया बरनिया बटोर कुल चली गए दादा। अरे दादा, अरे दादा। चिजिया बरनिया? मैंने कुछ ज्यादा झगड़ा भरा का? भैया जितना कुल पाइस रहा, अच्छा। सब चिजिया बरनिया वही लिहा रही, रखे रही, तब भाई तो होशियार रही, दियत नाई रे बाबू। हाँ, तब? कैसे गई गन्नो के बिचौल अरे गई? हाँ, वो नहरिया, नहरिया के सीधा ही गई। कमलेश भैया, हाँ? जुग जमाना बहुत खराब बाटे और रात हुए वाला है, जाओ तनी हेर लेते हो। संझा होई गवा भैया। हे भैया, तू का बताई थे ना? हाँ। कि अब का बताई, ओका हम कुछ ज्यादा छूट गई है ना। अच्छा। जवन मांगत रही, हाँ, हाँ। तवन लाइक दियत रहेन। अब ई परसों बताई थे गोंडा से, ओका कती गोलगप्पा, चाउमीन, हाँ। बर्गर, समोसा, हाँ। जवन मांगत रही तवन लाई दियत रहेन, बिगड़ गए भैया, का बताई। तो बिगड़ तो गए नहीं भैया। गए, हमें लागत है। लाई गए तू का बिगड़ लाई करिस तो है। सारा धन जायदाद बटोर ले गया है। हाँ। बोले, कुल लड़के उड़के हैं? लड़के कहाँ भाई, एक ठो है खाली। अच्छा। हाँ, तो एक लड़कवा का कहत रहा? लड़कवा तो रोवत चिल्लाते कहते कि बप्पा हो, अम्मा कहे जाओ, हेर लाओ। हाँ। तो हम कहन का बताई भैया, अब हमें डर लागत है कि रात हो जाता अंधियर, कौनो ना होए मार दे पंप फूल जाए कुल मिला। अरे दादा। हो सकत है भैया। का करी बाबू, हम जाई हेरी भैया। चलो, चलो, नहीं चलो। तो ससुररिया तक जाए पड़ी बाबू, हेरवाए देते अब का हम तो जाए थे घरे भैया, हमारे सबके घर परिवार है, शादी ब्याह तो नाहीं भवा बाटे। अब जाओ भैया, तो लोग जाओ हाथ जोड़ी, हमार मेहरारू है, हेर लेबै, जाओ। चलो भैया, चलो। ठीक है, जाओ भैया, जाओ, कमलेश, जाओ। ना जानी कहाँ चली गए हमार मेहरारू, जाओ दादा है। अरे बाप रे, अगर महतारी मर जाए तो सभे कही कि काहे रोवत हो, चुप हो जाओ महतारी, हम तोहार महतारी होई। अगर भौजाई मर जाए तो कहें कि चुप हो जाओ, काहे रोवत हो, हम तोहार भौजाई बन जाब। अब अगर मेहरारू कहूँ चली जाए तो कोई ना कहे चुप हो जाओ, हम तोहार मेहरारू बने के तैयार हैं, का करी। चलिए अपने छोटकी का, ये लाई हमार छोटकी कहाँ गई?